मम्मी, ओ मम्मी, का करती है? और नहीं, का कर सकता? खाना है? सबेरे से घूमत है, आज भूख लाग के मेरे चले है। आय? आय। सबेरे से घूमत है, कौनो काम नहीं किया, ना जाए के लगे झाड़ू बहारू के। अब खाए बरे चले आया, चला खा लिए, मम्मी भूख लाग गया है। का करी, कहाँ जाई? अरे घर में ना तनी मैच खेलत रहा, मैच खेलत रहे। अच्छा हुआ, मैच खेलत रहा। जानत हा कि घर में इतनी मुसीबत यह है, खाए पिए का वह नहीं ना, तो कम से कम ओकर कौनो इंतजाम जुगाड़ करा जाए, कैसे रहबे तू? हाँ। कि ना करबे? हाँ, हम आजै जाइत है परदेस का। देखे। आजै हम जाइत है। चला, हमार बैग वैग कहाँ लाग दिया? हम लोग लेके आइत है अपन बैग। बैग का आदमी कहाँ रखी है? बैगियो पता नहीं कहाँ रख गए हैं। तो 4 साल से तो परदेस छोड़ के बैठे हैं, तब ये कहाँ के जाए परदेस। चला भैया, आज दाना पानी उड़ गई। पता नहीं कौन तरह काम मिले, कौन तरह ना मिले। हल, अब जात है परदेस कमाए। इतने दिन ले घूम्या, खाया, लाया, जमाया, और नाही थोड़ा खिलावा जाए तो कहूँ दो पैसा कमाई धमाई जौन की घरे अच्छे लागे। सारा दिन घूमा ऐसे कुछ कौनो काम धंधा नाही है तो का। जात ही हम गोरू बछेरू देखू। हाँ, हम गोड़े हाथे से लंगड़ी लूली चले नहीं पाई, जब हम गोरू बछेरू देखब। अब तू परदेस जात हा। का करी? खाए पिए का है, घर में नहीं न जानत हा। चलित है, अच्छा, सतुआ चबाई ना कुछ देबो नहीं भाऊ, चलित है मैं से। जा, ऐसा नहीं तू तो। अरे भैया, केहू है हो? केहू है? कुर्सी परी है, बैठ। केके घर आए होई? ये हमारे पापा के। कहाँ है तोरे पापा? बाजार, बाजार गए होंगे। आय? बाजार, बाजार गए होंगे। यार, तनी के घर में केहू होते तो यार, बुलौता यार। देख। मुँह न खजुआओ, बुला के ले आओ जाए के। सारे नान नान लड़के हियाँ रहत हैं। अरे यार, इतना काम रहत है कि, हाँ। केहू आवा है दुआरे। के आवा है? केहू आवा है, नाम नहीं पता। का नाम बताइस? नाम नहीं पूछी। कह दिया बर्तन धो लिए तो आवे। ओके, नाम है। कह दिया बर्तन धो लिए तो आवे, जा। नहीं, रुक, रुक, रुक। बताए ना बर्तन धोए से नहीं तो हमार बेइज्जती हो जाए। कैसे देखात है वो? देखे में कैसे है? वो जैसे एक ही मुरई है ना। कौन मुरई बे? एक और जोन है। चल अच्छा देखी, चल कहूँ ना, चल। चल। उठा। चला, आए थे, चला। तनी पता नहीं था का करे लागे, इतनी देर में जाके निकलते नहीं जल्दी घर से। बांदर आए हैं। उल्हा, उल्हा। कौन सा निकलते कहीं? अबे तो ये सामने खड़े हैं तो हुआ का, हमें घर में घुस घुस देखा देबे तो, हैं? देखात नहीं का बे? उ लड़कवा का भेजी ने अंदर जाके तो गवा के है तू। लड़कवा भेजे तो हमका बोलाइस है। तो तू का एकी निकरे के चाहिए, तू एकी कौनी की आवत है? जब हम एकी एकी आइत है, तो देखित है, तो देखा देखी उधर करे मुंह, हमें घर में काहे घुसते देखे जाता है तू? तो आधा घंटा हमें घर में का हुआ, मेहमान देखा था का तू? मेहरारू धोती कचारत हुआ, जौन है इतनी देर में निकला था घर से बाहर। ये बताओ, हम आए हैं बहुत दूर से, कौनो काम वाम है तोरे किहाँ? ये तो काम मांगे, जो तो मांगत है तू। भैया, हम बड़ी दूर से आए थे, कौनो काम है तोरे किहाँ? का काम कर ले था? सब काम कर ली थे, ऊपर से नीचे तक कर ली थे। सब का कर ले था? जौन कराओ तौन कर लेबे। लड़का हगा ली है? सब हगा ली थे। मुता ली है? मुता लेबे। गोबर बहा ली है? बहा लेबे। गाय मुता ली है? मुता लेबे। जा ठीक है। कितना पगार ली है? इतना। गिनते नहीं आओ का बे? पढ़े गए रही ना है, मास्टर कहे बिहान आया, तब से छुट्टी हो गई, गए नहीं। यही बे गोड़ बहाई ले, यही बे टट्टी कहीं ले तू। तो हम बताओ कितना दी है फिर? कितना ली है बताओ? हमका? हाँ। हमका चाहिए 5000 रुपया। 5000 तो ना मिले। कितना दी है? बहुत ज्यादा बोलता है। कितना दी है? लड़का का लैट्रिन करावा जइहा। हाँ। तो ओके मिले 50 रुपया। हाँ। गाय का लैट्रिन करइहा। हाँ। तो 50 रुपया। हाँ। ठीक? और लड़का का मुतइहा। हाँ। तो 20 रुपया। हाँ। तो महीने का 4200 रुपया दे देबे। चलिए। चले? चलिए। ठीक है। चलो, एका बहाओ। कहाँ रहब हम? या कमरा है सामने। हाँ। यही में तुम रहो। ठीक है। ठीक है? ठीक है। और दूसरी बात, एक शर्त ये है। हाँ। घर के मनई निकरे। हाँ। मने मतलब मेहुए निकरे। हाँ। नजर से देखेउ ना उनका। ना देखब। ठीक? हाँ। उनसे बोलेउ ना। ना बोलब। हाँ। बाकी इशारा उशारा में शंका वंका में काम होइ जाए ना? नहीं, इशारा उशारा हियाँ चल पाए कुछ। खाली अपने काम से काम रखियो। ठीक है। ठीक है? ठीक है। हाँ, रखो, चलो। चला, पैते के बड़ा नौकर मिल खड़ूस गवा। सेठ मिला है साहब। कहाँ हियाँ 8-8 हजार पगार ले, तो कहाँ 4200 पे नौकर मिल गवा। बताओ, कौन काम करे का है हमका? तो पहले तसला ले लियो। हाँ। और गोबर भर लियो चल के। हाँ, जा भरियो ये के। ठीक है। पता नहीं कौन तरह गाय है, एकर मारत है कि छोड़त है। हगा, ऐसे ना हगी है। खड़ी हो, खड़ी हो जा। लाओ, हग। का हुआ? ऐसे थोड़ा हगावा जा। फिर कैसे हगावा जात है? जब मन से हगे तब हगे। हगे यार, या देखा, या हगत या, या देखा, या देखा, हगत या है ना। हम हगा ली यार, हम नौकरी करे ही गाय हगावे के। हाँ। तोरो हगास लाग गया है। अरे बाप बेटवा, एक तरह सारे के गाय के ना हगाई पहले। बता यार, का कहली तो है, बाप, जा बता। नाही यार, नौकरी ना छुड़वाओ यार, चली तो है, चला, चला। कहाँ हगा था? पर तू ही हगे हका ही यार। हग भैया, चला, चौचा। हगे कि नहीं अभी? अभी नहीं हगे? अभी है? अच्छा। अभी कहाँ? हैं? हग जल्दी। पापा से बताया, तुमका हम मारत खा। चल, अच्छा, पहुँचा दी, चल। पापा, ए पापा। हाँ बे। हम लेटरिन करत रहे, तो उ कहिस हगे तो मूते ना, और मूते तो हगे ना, हम हग के मूते जात रहे, तो कहे, हमें उ तमाचा मारी। कहाँ मारिस? गांड पर तोरे? हाँ। इतनी हिम्मत हो गया हो गई? कहाँ है वो? रह जा। तू चल तो बताई हम। तू जा, तू जा, हम बताई निपटी, जा तू। नहीं हिम्मत हो के मारे के गई? ए, रुक जा। देखा, ए। यह सार हमरे बेटवा के माई से बियाह कब भवा इनका तोहार? सारे का हम बताई थे। अच्छा, लव मैरिज भया है तुम्हारा, हैं? ए, हट, हाँ मालिक। हाँ। सारे काम करे आए हैं, सारे हमें बेटवा मारे आए हैं, यहाँ तो है। हम मारी नहीं। तो काहे हमका बताओ जरा हमसे वो? का बताई से? कहत रहा है कि नौकरो कहत रहा है कि सारे हगे तो हगे, मूते ना, मूते मूते हगे ना। नहीं, ई नहीं कहिन। तो का कहे? हम कहिन है, हग्या तो हग्या, नीचे हग्या, और मूत्या तो मूत्या, नीचे है मूत्या। उ कहे से चड्ढी पहिर के वही मूते जात रहा, यही बरे हम ओका कहिन। ओका सारे मारे गाड़ी सारे लबदा पूरा पड़ा है। और तू बताओ तो सारे के, तो सारे हम नौकर रखे हैं हियाँ, ओका मारे बरे हैं? हम नौकर लायक सारे हैं नहीं ना तू। चुपचाप हियाँ से खतम, चल खतम, खतम, ठीक है? अरे हम तोहार गैया हगाई थे यार। नहीं तो हगा नहीं, चल, चल। भाग जा यहाँ से। परदेस गवा है, कमाए उमाए के अब आज आवत होए, कमाए लइके नोट वोट। अब हमार दुख दूर होइ जाए, पैसा कौड़ी लइके अउते होए, तोहरे तो कमाई माहे बरकत नहीं भई, ना पैसे कौड़ी दिहा। अब आवत होए हमार बेटवा आए आज। यार, हमका मार के भगा दी। ए मम्मी। हाँ, ये तोहका भगा दी मार के। बड़न को नौकरी करे करे है का तू? हम जे कही सर, हमार बेटवा हगाई लिया, हम कहीं हगाई लिया। हाँ। कहा तो मुताई लिया, हम कहीं मुताई लिया। कहा तो हमरे गाय का हगाई लिया, हगाई लिया, हम कहीं गई ना हो गई सारे गैया का हगाई, बेटौना का हगावे गई, सारे बेटौना का हाथ है। यार, हमका मार के मारा अरे, था। उनका गड़ाऊ तू यही करिया जाके, गोबर हगैया, गाय हगैया, बेटवा हम ना जाब परदेस हगैया, सब करिया, यही तू करिया और का करिया? हमसे परदेस के नौकरी ना होई। हम यही ना हगा, मुद्दा बहा लिए हुआ ना जाब। अच्छा, परदेस ना जावे। चला तो दुइ ठी चार ठी तोका गोरू ओरू लइ ली, गाय वाय, वही के तू चरावा, खवावा, वही के तू रहा हियाँ। लेकिन हियाँ वाली गइया हमार बतिया नहीं मनती, हुआँ वाली से कहते हैं, हगा तो हगत रही तो सलाम। हाँ, हियाँ वाली हगते नहीं। हगत नहीं, हियाँ वाली यही हगत है। हुआँ के हमका पहचानत, हियाँ वाली पहचानते नहीं हमका। तोका हुआँ वाली पहचानत ही। अच्छा, कि तो हियाँ कहत रहे हगा तो हगा, मूते तो मूते। और कहाँ गए घर वाले, कहाँ? सब घर वाले सबके यहाँ है, हम ही तो अकेले नहीं है। हम परदेस न जाब। हाँ। एमा हमार कपड़ा निकाल के रख दिया, हम परदेस हम न जाब। अब परदेस तू ना जाबे। हम न जाब। अब कमाए आया। हम जाइत है अब भर दिया हमका बता। हमका साथ सोवे नहीं देता। 10 रुपया रखी आई में निकाल लियो।